बहाई के चली आई। हाँ, चला का? हाँ भैया। बताओ, नौ एक मनाई है। नीरू और नीमा वही सागर में जल भरे जाते। हाँ, हाँ, सही। तब वो बच्चा जोर जोर से रो रहा था। हाँ, ये बात है। तब देख करके नीरू की दया आ गई। हाँ। और दौड़ के उस बच्चे को उठा लिया। दोनों प्राणी बहुत प्रसन्न हुए और आपस में विचार कर रहे हैं, बाबूजी, तो हमारे कवि जी को लिखना पड़ा। वाह। कहना बा। कैसे? हाँ, कथन, मास्टर। और कथन किया गुरु माधोराम ने, बिरहा दीन बनाए। हो जवन कबीरा के जानम बताए ना, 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 जवन कबीरा के जानम। अरे नीरू नीमा दोनों परानी, अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, राम आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, राम आज दिन खुशियाँ मनाए ना, राम आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ मनाए ना, अरे आज दिन खुशियाँ। हेलो, अरे थानेदार यही सधवा के बिचवा, अरे 20 रुपया दई जाए ना राम, 20 रुपया दई जाए ना, अरे 20 रुपया दई जाए ना राम, 20 रुपया दई। और भोला दुबे, उमरनी की धरती से 50 रुपए का सम्मान है। ए मास्टर, अरे हमका अभागिन का धन बड़ी भाग, ओ जवन लाल का तलौना मनाए ना, जवन लाल का तलौना पाए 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 ना, जवन लाल का तलौना। अरे चला दुइनों जने मिलकर सियवा करी, कबो एक दिन पे पनिया पियाए ना, कबो एक दिन पे पनिया पियाए ना, कबो एक दिन पे पनिया पियाए ना, कबो एक दिन पे पनिया। दोनों प्राणी आपस में विचार करता है कि हमरे तोहरे भगवान एक कोई औलाद ना दे। आज एक तालाब के किनारे एक बच्चा मिल गया, तो बहुत प्रसन्न हुए। सोचता है, भगवान आज हमार तोहार तकदीर चोर कर दिया। चला इनके मिलके दोनों जने पालन पोषण किया जाए कि हमरे तोहरे बुढ़ापा में हाँ, सहारा बने। सहारा बनेगा। अरे दूधवा पियावै, पलनवा झुलावै, अरे धीरे धीरे बाढ़ी आए ना राम, धीरे धीरे बाढ़ी आए ना राम, धीरे धीरे बाढ़ी आए ना राम, धीरे धीरे बाढ़ी। यतना से यतना कबीर भय यतना, अरे नीरू नीमा यनका पढ़ाए ना राम, नीरू नीमा यनका पढ़ाए ना राम, नीरू नीमा यनका पढ़ाए ना राम, नीरू नीमा यनका। अरे अपना तो नीरू नमाज पढ़ै जाए, हुआँ अल्लाह नाम दोहराए ना, हुआँ अल्लाह नाम दोहराए ना, हुआँ अल्लाह नाम दोहराए ना, हुआँ अल्लाह नाम दोहराए। अरे एक दिन गोड़वा पकड़ के कबीरा, अरे पिताजी से पूछत आए ना राम, पिताजी से पूछत आए ना राम, पिताजी से पूछत आए ना राम, पिताजी से पूछत। अरे कबीरा कहे पिता रोज कहाँ जाते, अरे कई नाम गोहराए ना, अब्बा के कई नाम गोहराए ना, अब्बा के कई नाम गोहराए ना, अब्बा के कई नाम गोहराए। अरे नीरू कहे बेटा जाई थे नमाज पढ़े, अरे अल्लाह नाम मने आए ना हमरे, अल्लाह नाम मने आए ना हमरे, अल्लाह नाम मने आए ना हमरे, अल्लाह नाम मने। ये नेहरू रोज मस्जिद में नमाज पढ़े जात है भैया। एक दिन कबीर साहब पूछ पड़े, वही बच्चा थोड़ा बड़ा हो गया, हाँ, हाँ। आप रोज रोज कहाँ जाते हो? हाँ, हाँ। तो नेहरू ने उत्तर दिया, हम जाते हैं नमाज पढ़ने के लिए। सही है, सही है। तो वही बच्चा सोच रहा है, कबीर साहब सोचत है, हाँ, हाँ, हाँ। आज हम चल के देख के आई थे, हमारे पिताजी नमाज कैसे पढ़ते हैं। हाँ, हाँ। अच्छा। अब आगे आगे नेहरू पहुंच के मस्जिद में नमाज पढ़े लागे। नमाज कैसे पढ़ते? अरे कनवा पकड़ के उठे बैठे, अरे मुस्लिम धर्म का मानाए ना राम, मुस्लिम धर्म का मानाए ना राम, मुस्लिम धर्म का मानाए ना राम, मुस्लिम धर्म का। अब कान पकड़ के उठत बैठत है, अल्लाह के नाम गोहरावत है। हाँ, हाँ, सही है। कबीर साहब पीछे पीछे पहुंच के वही मुहारा लग से खड़ा होके देखता है। कबीर साहब सोचता है, कौनो गलती कइ डारे है। आज कान पकड़ के उठत बैठत है। ये कान पकड़ के उठत बैठत है, कौनो गलती कइ डारे है, माफी मांगत है। वही मुहारा लग से खड़ा होके देखत है बाबूजी। हाँ। ए मास्टर, कनवा पकड़ के उठे बैठे, हर मुस्लिम धर्म का मनाए। अरे कबीरा कहे इनके भेद ज्ञान जान, यही तो कौनो कसूर कऊ आए ना, यही तो कौनो कसूर कऊ आए ना, यही तो कौनो कसूर कई, आए ना, यही तो कौनो कसूर कई। कबीर साहब कहत कौनो गलती किहे तबे कान पकड़ के उठत बैठत है। हाँ, हाँ। तो कबीर साहब कहा कि नहीं, मुहारा के लगे लंबा लंबा लेट गए। हाँ। और नहीं कि अल्लाह किवारी के गोड़ कई के लेट गए बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। जब नेहरू नमाज पढ़ के बाहर निकलत है ना, हाँ। तो कबीर साहब की ऐसी दशा को देख करके हाँ, हाँ। पूछ रहे हैं, हम तो अपनी अल्लाह के पूजा करी थे और तुमको दिखाई नहीं दे रहा है। वाह। तो हमरे अल्लाह के अपमान करता। हमरे अल्लाह किवारी के गोड़ कई के लेटा है और बता रहे हैं कि मैं पूजा कैसे करता हूँ। कैसे? अरे खुदा के सामने, ए खुदा के सामने हम तो नमाजी रोज के, खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा, हाँ, खुदा के सामने, ओ खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हेलो, आरओ क मम्मी करौंदा और लड्डू तुमेदार के पुरवा। ये बाबूजी 35 रुपये सम्मान है। आज नमस्कार बा। ए मास्टर, हाँ। लेकिन कहना चाहा, पढ़ी नमाज बाहर को निकले कबीरा बड़ा उदास, और ढंग बना के खुदा के मेरे करता है अपमान। अरे तू कैसा ढंग बनाया, अरे आके मुसलमान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के ओ खुदा के सामने, हेलो, ऊदल यादव, ए उमरनी की धरती से 50 रुपए का सम्मान है भैया, गुवाहाटी नमस्कार बा। वाह। यहाँ खुदा की माया, अब आंखें तेरी फूट गई। अरे उधर मक्का मदीना, अरे लिखा है कुरान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हो खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। ए भैया, नीरू ने उत्तर दिया कि तुमको दिखाई नहीं दे रहा है, इधर मक्का मदीना है। हमरे अल्लाह की बारी गोड़ कइ के लेटा है। तो कबीर साहब ने क्या जवाब दिया बाबू जी? कबीरा कहता है, भैया क्यों करते तोड़ा मोड़ा, ओ जिस तरफ को तेरा खुदा न हो, उस तरफ को कर दे मोड़ा। अरे जब आँख ढंग बनाया हो, अरे तुम्हारी जान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। खुदा के सामने, हो खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हेलो, हेलो। छोटी लाल यादव, दूल्हा भगत, ये 20 रुपए का सम्मान है। ए मास्टर, कबीर साहब ने कहा कि अगर हम तोरे अल्लाह के अपमान करत हन, तो जौनी तरफ तोहार अल्लाह ना हो, हाँ, हाँ। वही तरफ का हमार गोड़वा उठाई के घुमाई दिया। अब कबीर साहब को गोड़वा उठाए के पूरब से पश्चिम करत है। वाह। अब जौनी तरफ उनका गोड़ उठाए के करे भैया, वही तरफ उनके मस्जिदियो चली जाए। अरे तो भाई, गोड़वा में चुम्बक लाग रहा। अच्छा। तो मस्जिद घूमत रही। चुम्बक लगवाए रहे का? और का? का लागत तो तुहीं लगावे गए हो का? नहीं, नहीं यार। तो मास्टर हमार बात, उनकी मास्टर वही लगवाए। अच्छा। लेकिन एक कहने के बाद। कैसे? कंकड़ पत्थर जोड़कर तू मस्जिद लिया बनाए, और जहाँ पर चढ़कर बांग दे तो क्या बहिरा हुआ खुदा। ई बतावा, ई कंकरे पत्थरे के मस्जिद बनाए हा, इतने जोर से आवाज लगावत हा। हाँ, माइक लगाई के। माइक लगाई के। हाँ, हाँ, हाँ। का तोहार अल्लाह बहिर है, उनका सुन नहीं पड़त का? हाँ, हाँ। तुमको मालूम नहीं है अल्लाह कहाँ रहते हैं? वाह। मैं बता रहा हूँ। हाँ, हाँ, हाँ। यहाँ कंकरे पत्थरे में ढूंढत हा। वाह। कहना बा। कैसे? कंकड़ पत्थर जोड़कर तू मस्जिद लिया बनाए, हो जहाँ पर चढ़कर बांग दे तो क्या बहिरा हुआ खुदा। अरे सबके अंदर खुदा है, अरे सारे जहान में, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के, हाँ, खुदा के सामने, हो खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। अजी मुल्ला नूर मोहम्मद की लगी ना तकबीर है। और खड़े खड़े सब सोच रहे कोई संत फकीर है। अरे संतों के पीछे पड़ गए, अरे महक हैरान गए, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। ए खुदा के सामने, ए खुदा के सामने, हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। हम तो नमाजी रोज के खुदा के सामने। ए भैया, हाँ। कबीर साहब कहिन हियाँ के रहब ठीक नहीं बा। हाँ। और बिना गुरु के ज्ञान नहीं हो। हाँ, बिना गुरु कहाँ ज्ञान? अरे गोरू बछरू के बात नहीं बा, गुरु के बात बा। अच्छा, उस्ताद। हाँ भैया। अरे वाह। चला कहूँ आगे। लगे चला जाए, गुरु किन जाए, तबे ज्ञान मिले। कबीर साहब अपना घर बार छोड़ दिया। हाँ, हाँ। और कहाँ जा रहे बाबूजी? अरे कबीरा कहइ चला आगे चली राम, अरे छोड़ा हियाँ के वतनवा ना राम, छोड़ा हियाँ के वतनवा ना राम, छोड़ा हियाँ वतनवा ना राम, छोड़ा हियाँ का। हेलो, कार्तिक यादव, ये 10 रुपये का सम्मान है। ए मास्टर, कबीरा कहे चला आगे चली राम, छोड़ा हियाँ के वतनवा। अरे रामानंद मशहूर समया मा, अरे पढ़त रहइ बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहइ बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहइ बेदवा पुरनवा ना राम, पढ़त रहइ बेदवा। अरे रामानंद की कुटिया के ऊपर, अरे पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा ललनवा ना राम, पहुँच गवा कबीरा। अरे गोड़वा पकड़ के पाँव पड़ा बहराए राम, अरे गुरु जी कइ पकड़े चरनवा ना राम, गुरु जी कइ पकड़े चरनवा ना राम, गुरु जी कइ पकड़े चरनवा ना राम, गुरु जी कइ पकड़े। अरे कबीरा कहे बाबा राम नाम सुनाई दिया, अरे आपन बताई दिया, बाबा आपन बताई दिया। बाबा आपन बताई दिया, बाबा आपन बताई दिया। अरे बाबा कहे पहिले भेदवा बतावा, तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन नमवा ना, तोहरे माता पिता के कवन। अरे कबीरा कहे हमार माता पिता, नेरू नीमा किया हो पलनवा, नेरू नीमा किया हो। पलनवा ना, नेरू नीमा किया, पलनवा ना, नेरू नीमा किया है। अरे हमार खानदान हमइ कहइ मुसलमान बाबा, अरे चेला बनावा अपना, चेला बनावा। अपनवा ना, चेला बनावा, अपनवा ना बाबा चेला बनावा। ए भैया, रामानंद की कुटिया पे कबीर साहब पहुंच गए और बाबा जी के चरणों पे गिर पड़े। कहिन बाबा हमका राम नाम सुना जा। वाह। बाबा कहिन पहले अपन भेद बतावा। हाँ। तुम्हारे माता पिता का क्या नाम है? हाँ, हाँ, कवन जाति हो तो। हाँ। सही है, हाँ। कौने खानदान से हा? हाँ, वो है मतलब। कबीर साहब कहे बाबा, हाँ, हाँ, हमारा खानदान मुसलमान का है। आए? अब इतना कहते बाबा चौंक पड़े। बाबा कहे जितनी जल्दी हो सके हमरे कुटिया से भाग जा। हाँ, हाँ, हमारे तो सब धर्म नहीं। हाँ, सब गुरुद्वारा भरभंड हो जा। अरे राम राम। रामानंद कबीर साहब अपने कुटिया से भगाए देहे। बाबा। तो कबीर साहब सोचत ही अब कहाँ के जाई? हाँ, एक उपाय सोच लीजिए। हाँ, हाँ। कहना बा। कैसे? रामानंद के नियम रहा रोज के, अरे गंगा करैया से, राम गंगा करैया से। नमना राम गंगा करैया सा, नमना राम गंगा करैया सा। अरे होत सबेर वही, हे मास्टर, अरे होत सबेर वही सीढ़िया के ऊपर, और पड़ा रहा कबीरा ला, पड़ा रहा कबीरा ला। नमना राम पड़ा रहा कबीरा ला, नमना राम पड़ा रहा कबीरा। ए बाबूजी, कबीर साहब वही नदी किनारे घाटे पे, हाँ, हाँ। सीढ़ी के ऊपर लंबा लंबा, हाँ, लेटा रहा। और सवेरे 4 बजे रामानंद स्नान करे जात रहे गंगा नदी में। अब उनका नहीं मालूम बा कि सीढ़िया के ऊपर केहू लेटा बा। हाँ। वो तो दाबे चला जाता है। हाँ। तब आगे का होत बा? वाह। अरे छतिया पे पाँव पड़ा, कबीरा चिल्लाए, और बड़े जोर जोर कहि के का, बड़े जोर जोर कहि के का। नवाना बड़े जोर जोर कहि के का, नवाना बड़े जुअर जुअर कई के। अरे बाबा कहीं कौनो जानवर दबाई गवा, अब ना बचे आके जनवा ना राम, अब ना बचे आके। जनवा ना राम, अब ना बचे आके, जनवा ना राम, अब ना बचे आके। ए भैया, हाँ? बाबा सोचत है कौनो जानवर दबाई का। हाँ। जब कबीर साहब के ऊपर पैर पड़ा, बड़े जोर से चिल्लाने। हाँ, हाँ, हाँ। तो बाबा सोचे कौनो जानवर दबाई का। हाँ, जैसे साँड़ चिल्लाने बड़े थे। साँड़ चिल्लाने का हो। ए मास्टर। हाँ? तो बाबा ने क्या जवाब दिया? कैसे? हाँ। अरे बाबा कहे बच्चा राम राम करा, मोर धोते मा पइगा चरनवा ना, मोर धोते मा पइगा चरनवा ना, मोर धोते मा पइगा चरनवा ना, मोर धोते मा पइगा। बाबा कहन बच्चा राम राम करा। हाँ। हमार पैर तोहरे ऊपर धोखे में पड़ा है। हाँ। इतना कहते भैया कबीर साहब उठ के खड़ा होइ गए। गुरुवर बोले राम राम, कबीरा कहे कि बन गा काम। कबीर साहब उठ के खड़ा होइ गए, कहेन बाबा, हाँ, हाँ। इहे राम नाम सुनावे ताई हमका अपने कुटिया से भगाए दे रहे। हाँ, हाँ। अब आज आई के हमका घाटे पर राम नाम सुनाए दे। हाँ, हाँ, हाँ। अब तू हमार गुरु, हम तोहार चेला। अच्छा, अच्छा। तो रामानंद को मजबूर होई के, हाँ, हाँ। कबीर साहब का अपन चेला बनाए पड़ा। और उनका लइके कुटिया में पहुँच के बाबूजी, हाँ। एक तर्ज लगवा। का? कहना बा, अरे झुमका गिरा रे, अरे झुमका गिरा रे, बरेली की बाजार में झुमका गिरा रे। बरेली की बाजार में झुमका गिरा रे, बरेली की बाजार में। ए, झुमका गिरा रे, बरेली की बाजार में झुमका गिरा रे। बरेली की बाजार में झुमका गिरा रे, बरेली की बाजार में। अरे सुनाई दिहो रे, अरे सुनाई दिहो रे, धोखे मा राम नमवा, सुनाई दिहो रे। धोखे मा राम नमवा, सुनाई दिहो रे, धोखे मा राम नमवा। सुनाई दिहो रे, धोखे मा राम नमवा, सुनाई दिहो रे। धोखे मा राम नमवा, सुनाई दिहो रे, धोखे मा राम नमवा। ए मास्टर, हाँ? कुटिया में कबीर साहब पहुँच गए बाबूजी, कौनो काम धाम नहीं करते। हाँ, हाँ, हाँ। और जितना पुरान चेला रहा, सब मिल के काम धाम करे। कबीर साहब खाई लिए बस यार बाहर। टहराई। ये बसिया, वह बसिया टहरा कहाँ है? हाँ। हाँ, सही है, हाँ। अब आपन खाई थरियो न माजे, उन्हें चेला के आगे सरकाई दिए कि लइ जा माजा धोआ। हाँ, हाँ, भाई। खाई लेत रहे, मुँह ना धोत रहे, थरिया मानिए। अच्छा, उनके मुँह धोए सब जने जात रहे। वह जौन जात है, वह धोए रहे आज रात में। अच्छा। वह जात है। लेकिन देखा बाबूजी, हाँ। सब चेला मिलके काम करे, कबीर साहब कौनो काम न करे। हाँ, सही है, सही है। ए मास्टर, हाँ। लेकिन एक कहना के बा। कैसे? बाबूजी, यार वार घूमबे करे ना, हाँ, हाँ, हाँ। तो जितना चेला रहे सब परेशान होइ गए। ये काहे न होइ गई है, होइ गई। कहिन चला गुरु बाबा से बतावा जाए, जब से नौका चेला आवा बा, सबका परेशान के देबा। हाँ, हाँ। लेकिन कहना के बा मास्टर? कैसे? और कबीरा कहता है भैया क्यों करते तोड़ा मोड़ा? करते तोड़ा मोड़ा, करते तोड़ा मोड़ा, करते तोड़ा मोड़ा, करते तोड़ा मोड़ा। ए मास्टर, हाँ। कबीर साहब कौनो काम न करे तो चेला मिलके कहिन चला गुरु बाबा से बतावा जाए। हाँ, हाँ, हाँ। चला गुरु बाबा से शिकायत किया जाए। और जब से नौका चेला आवा बा कौनो काम नहीं करत, आपन खाई थरियो नहीं धोवत। हाँ, हाँ। बतावे पड़े। ये बतावे पड़े, लेकिन कहना क्या बा? कैसे? और सब चेले मिल करे शिकायत गुरु से बारी बारी। अरे गुरु से बारी बारी, हो रामा, गुरु से बारी बारी, गुरु से बारी बारी, हो रामा, गुरु से बारी। बसाए दिए रे, बसाए दिए रे, कलसे माँजे बर्तनवा, बसाए दिए रे। ए मास्टर, चेला मिलके बाबा से बताए और बाबा कबीर साहब के पास पहुंचे। हाँ, हाँ। बाबा कहेन, "कबीर साहब, ई नानी के ननियाउर नहीं आए। हाँ, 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 हाँ। ये गुरुद्वारा आए। हाँ, हाँ। यहाँ बिना कुछ काम के भोजन ना मिले। बिना कुछ काम के खाए पिए के ना मिले। हाँ भैया, और कल से तुहार ड्यूटी लागे बर्तन मांजे खातिर। हाँ, हाँ। सही है, सही है। कल से तू बर्तन मांजा किहा।" हाँ। कबीर साहब कहेन, "बाबा ठीक बा, हम कल बर्तन मांजा करब भाई।" और सबेर होई गवा, जितना बर्तन रहा गुरुद्वारा के लइके मननौरा पे। हाँ, छूट गए। और लइके भूसी छूट के रगड़े। हाँ, हाँ। और ऊपर ऊपर मांज देहिन, अंदर में मंजबई नाई भई। वैसे दाल भात लागई बा। वाह, वाह। और लइ जाए के सारा बर्तन रसोइया में लग गए। वाह, सही है। एक चेला के निगाह पड़ी कि ऊपर ऊपर चमकत बा, अंदर में दाल भात लागल बा। वो जाए के बाबा से बतावत बा। हाँ। कहेन, "बाबा, हाँ? चल के देखा, ई नौका चेला बर्तन कैसे मांजे बा। वाह। ऊपर ऊपर चमकत है, अंदर में दाल भात लागल बा।" लागल बा। तो चेला आए, देखिन बात सही रहे। हाँ, हाँ। कबीर साहब से पूछत है, "ई बतावा कि ऊपरे ऊपरा धोया, भितरिया में काहे नाहीं धोया?" वहाँ हथवा न पहुँचा होए भाई, अंदर वाले। अच्छा। कोनो कोनो लोटा गहीर हुआ थे, वहाँ का हाथ नहीं पहुँचा। और का तीन हाँ, चार काहे कि तलैया मटवार रही है। भर भर मुँह सकित रहा हुआ है। बाबूजी, कि बाबा पूछेन, "ऊपर ऊपर धोया, भितरिया में काहे नाहीं धोया?" कबीर साहब कहिन, "सुना बाबा, ई ऊपरे ऊपरा सबही धोवत है।" वाह। तेल लगावे, साबुन लगावे, सेंट लगावे, और का, और का? क्रीम लगावे, पाउडर लगावे। और का, बाजार वाला तेल लगावे। कौन वाला? बाजार वाला। बाजार वाला नहीं, बजाज वाला बोलत है। अच्छा, बजाज। वाह। बाबूजी, कबीर साहब ने उत्तर दिया कि ऊपरे ऊपरा सब केहू धोवत है, भितरिया में केहू नाहीं धोवत। वाह। और जितना कूड़ा कबाड़ बा, कूड़ा कबाड़ बा? हाँ, जो भीतरी जात। हाँ, जैसे बाबा गुटखा, लोहा गुटखा, कारतूस, बंदूक, पलंग तूर, खटिया तूर, बेड तूर। सब होता खाएगा। कारतूस, गोला। अच्छा। और का? ये बताओ, कमला पसंद ही है? हाँ, पसंद है। ले जाओ। नहीं, राजश्री वो है। हाँ, राजश्री, कमला पसंद। हाँ। बाबूजी, इतना कूड़ा कबाड़ बा, हाँ, हाँ। जितना नाव गिनाए दे, हाँ, हाँ। कि राजश्री, कमला पसंद, हाँ। बाबा संजोग पुकार तो चला बा, हाँ, हाँ। एका तो सबही जानत है। हाँ, हाँ। मगर ई खटिया तूर, बेड तूर, पलंग तूर कहाँ कंपनी खुली बा? नहीं, यहो कंपनी खुल गई। हाँ। कंपनी खुल गई। खुल गई नायक नगर में। नहीं, नायक नगर में नहीं, भोली नगर में खुल गई नई कंपनी। कंपनी करे वाली बा। हाँ भैया। ए मास्टर। हाँ, हाँ। अब देखा बाबूजी, कबीर साहब इसी का उत्तर दिया कि जितना कूड़ा कबाड़ है सब भीतरिन का। हाँ, हाँ। ये कूड़ा कबाड़ और बा, उनके नाम बा 555। कूड़ा कबाड़ के बाप आए। अच्छा, कूड़ा कबाड़ के बाप। ए भैया, ये बात रामानंद को मंजूर करना पड़ा। कहिन बच्चा बतिया सही कहत हा। हाँ। ए मास्टर, कल से यानी तोहार ड्यूटी बदल जाए। अब बर्तन मांजे के रहाई जाए, तू चौका लगावा किहा। हाँ, हाँ। कबीर साहब कहेन, बाबा ठीक बा, ठीक बा। हम कल से चौका लगावा करब। वाह। लेकिन कहना क्या बा मास्टर? कैसे? अरे बाबा कहते हैं बच्चा, हम कैसे तुम्हें समझाई? कैसे तुम्हें समझाई हो रामा, कैसे तुम्हें समझाई? कैसे तुम्हें समझाई हो रामा, कैसे तुम्हें समझाई? अरे पूरा काम अधूरा करता ना तैलिया मुड़ाई। हो, हो, लगाए दिया रे, लगाए दिया रे, गुरुद्वारा में तो तनवा लगाए दिया रे। गुरुद्वारा में ए भैया, हाँ। बाबा कहेन कल से तोहार ड्यूटी लागे चौका लगावे खातिर। हाँ, हाँ, हाँ। कबीर साहब कहेन बाबा ठीक बा, हम कल से चौका लगावा करब। हाँ। सबेर होइगा, रसोइया में बैठा सोचत है। हाँ, हाँ। कि चौका लगावे खातिर पानी कहाँ से लाई? और का? सोचे वाली बात है ये। कतौ के पानी फर्च नहीं बा। हाँ, हाँ। अगर नदी के पानी लाई थे, ताले के पानी लाई थे, तमाम मेर के जानवर जुठारे हैं। हाँ, हाँ। वो पानी नहीं फर्च देखान उनका। ना। अगर कुआं के पानी लाई थे तो कीड़ा मकोड़ा, मेघा मेघी सब जुठारे। अरे सारे लील गा, सारे हलेल पियता लील गा। अच्छा, कुआं ना बा? हाँ, हाँ, जब से पनिया बरसा लाग ना, ए, पूरा। हाँ। इनके ही लड़की पुरवा ले जा कुआं पानी पिए। हाँ, हाँ। और वही बगलिए बा, हवा। हाँ, हाँ। वही 5 नंबर टिबलिया तकवा नाम है। ये फूल चलता है कि पे। अच्छा, वो सगरवा। कोरी के बंधवा। लबालब है कोरी के बंधवा। हे भैया, लेकिन देखा बाबूजी, ये ऐसन बात नहीं बा। हाँ, हाँ। एक कुआं में लील गा पानी कबो नहीं पी पाई है बाबूजी। कहना बाबू, ये बतिया कबीर साहब सोचत है कि कतौ का पानी फर्च नहीं ना। तो कबीर साहब का कीन, वो रसोइया में पेशाब कई मारे। अरे राम राम। और लइके पेटना छूट के धसर आए। सगरा रसोइया चमा। क्या? अरे भाई, वो तो पानी पाए ना चाहिए। अच्छा। अब ये जने चेला एक देखत रहे आए। आए थे ना? हाँ। कहेन देखी आज एक चौका कैसे लगावत। सही है, सही है। जब इतनी हाल देखे तो चेला गवा दौड़ा दौड़ा बाबा के पास। हाँ, हाँ। कहेन रे बाबा! चल के देखा नौका चेला चौका कैसे लगाए बा। अरे बाबा कहेन काव कई डारे। हाँ, हाँ। तो चेलवा बतावत बा। कैसे? अरे कबीरा हरामजादा, अरे कबीरा हरामजादा, चौका में मूत मारे, कबीरा हरामजादा। चौका में मूत मारे, कबीरा हरामजादा, चौका में मूत मारे, कबीरा हरामजादा, चौका में मूत मारे, कबीरा हरामजादा। जब इतनी बतिया बाबा सुने, हाँ। तो दौड़ा दौड़ा के कबीर साहब से पूछत है, "ई काम कई डारा?" हाँ। हाँ। अब बर्तनवे उल्टा सीधा मांजे रहा। हाँ। मारा सब रसोइया भरभंड होइ गए। जैसे खुलनी गोली मार के। हे, इतना सुन के बाबूजी, बाबा कबीर साहब से कहेन, "बाबा, आप तो नाराज हो गए।" हाँ। मेरी बात ध्यान से सुनो। हाँ। कबीर साहब ने उसका उत्तर क्या दिया? कैसे? अरे मूत से हम भी, अरे मूत से तुम भी, मूत से संसारा, कहो बाबा। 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 कबीर साहब कहेन, बाबा, हाँ। यहाँ से केहू न्यारा नहीं बा। हाँ। यही से तुहू आवा हा तो बड़का पुजारी बन के बैठा हा। अब ये बात रामानंद को मंजूर करना पड़ा। हाँ भाई। कहेन बच्चा बतिया तो सही कहत हा। हाँ। कि यहाँ से केहू न्यारा नहीं ना। और इसी से सारा संसार आया है। बाबूजी। हाँ, हाँ। अब दिखाए, बाबा कहेन कबीर साहब यहो काम छोड़ा, यहो काम छोड़ा। हाँ, हाँ। अब कल से तुहार ड्यूटी लागे सालिक राम के लइ जाए के गंगा नदी मा से नहाई के लावा। अरे बहुत अंदर न जाए, काहे कि बाढ़ी है, नहीं तो पूरी जाए। अच्छा। किनारे में बाढ़ी भाई नहीं पाए। बाढ़ आई के बा? आई गया, आई गया, सब टूट गया सार। पुला उला टूट गया का? बाबा के आवत बा। चला, कौनो बात नहीं बा, मोदी सरकार बा, बनवाए दई है। अरे, वो बही जाता है। कहना बा। कैसे? कबीरा कहइ कि हरे गुरु जी, हम तोहरे चरणवा और तोहरे खातिर मात पिता के छोड़ दिहले गोहनवा। अब अच्छा बच्चा सालिक राम के लइके अपने सयनवा, और करावइ बदे गंगा माया से। सबेरे होइ गवा, कबीर साहब सालिक राम को उठाई कोई डलरी मा धइ ले। और उनका लइके चल पड़े गंगा नदी मा स्नान करावे। हाँ, हाँ, हाँ। और लइके जात रहे, रास्ता में एक ठो जमुनी के पेड़ मिला, वहमा जामुन पाकिल है। अरे राम, राम, पेड़वा मा। हाँ भैया, और कहाँ पाकत जामुन? ना, नहीं, कहूँ भुइयाँ गिरी रहत भाई। हाँ, जो पाकत है तबे गिरत है। वह बात है। मगर पेड़वा में जामुन पाक रहा है, करिया करिया जामुन देखे तो मुँह में पानी आइ गया। मुँहा मा? हाँ भैया। हाँ, आओ भाई। और कहूँ आवत पानी का? गदहरन के आँखी में पानी तुरंते आइ जाए, जैसे कि डांट दे तुरंते बुलुर बुलुर रोवे लागे। अच्छा। तुरंते। यानी जमुनिया पाकी हुआ है। हे! हैं? जब जामुन देखे तो सोचता है जामुन खाए के कैसे मिले? कैसे? हाँ। उनका कुछ नहीं सुझा। वाह। तो फिर का? ए भैया, हाँ। उनका कुछ नहीं सुझा, सालिक राम को उठाए के बहाए बहाए जामुन तोड़ा। ए, हे, हे। सालिक राम। सालिक राम न हो। हाँ। आ एक दाँव मारी सालिक राम वही पेड़े पर। अरे, अरे। अटक तो गई बात। अब तो जुआन अटकाए दी हो। सालिक राम पेड़े पटक गए। हाँ, हाँ। ए भैया, हाँ। अब कबीर साहब सोचत है, हाँ, हाँ, हाँ। अब केका लइके कुटिया में जाए। हाँ, हाँ, हाँ। और गुरु बाबा पूछिहैं तो कवन जवाब दे? वाह। एक तर्ज बा। अरे लागी लहंगा में आग, बुझाई कैसे, लागी लहंगा में आग। बुझाई कैसे, लागी लहंगा में आग, बुझाई कैसे, लागी लहंगा में आग। ए, बुझाई कैसे, लागी लहंगा में आग। बुझाई कैसे, लागी लहंगा में आग। बुझाई कैसे, लागी लहंगा में आग। अरे गुरु बाबा हमसे पूछिहैं। हाँ। अरे गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। तो कबीरा बैठा सोचे लागल अपने मनवा। तो कबीरा बैठा सोचे लागल अपने मनवा। कैका हम लायन गंगा करे स्नानवा। कैका हम लायन गंगा करे स्नानवा। करे स्नानवा भैया, करे स्नानवा। करे स्नानवा भैया, करे स्नानवा। केका लइके कुटिया में जाई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। औ ताने पे एक ठी जामुन गिरी करिया करिया। ताने पे एक ठी जामुन गिरी करिया करिया। ऊपर दिया निचवा दिया, दिया चारों ओरिया। ऊपर दिया निचवा दिया चारों ओरिया। सुन सालिक राम कई दोहाई ऐसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिहैं। कबीर साहब बैठा विचार करता है, इतने भी एक ठवर जामुन भैया उनके अगवे आए के गिरी। हाँ, हाँ। गिरी भाग कर। हाँ, जाना हुआ पहाड़ फाट पड़ा। कबीर साहब सोचत है कि करिया करिया सालिक रामो रहे। हाँ, हाँ। और करिया करिया जमुनियो बा। बा। सालिक राम के बदले में यह जामुन ले चल के गुरु बाबा के सामने रख देब। हाँ, हाँ। और बताए देब सालिक राम का नहाए लाए। हे, अरे माजे माजे पाउडर सरफ गलरिया। माजे माजे पाउडर सरफ गलरिया। हे मुस्की काट कबिरा चाला पकड़े डगरिया। मुस्की काट कबिरा चाला पकड़े डगरिया। श्री सालिक राम कैसे पाई ऐसे, गुरु बाबा हमसे पूछिया, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिया। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछिया। Hello, hello. Krishnachand Umarni की धरती से 100 रुपये सम्मान है। हेलो, मल्लू यादव उमरनी की धरती से 50 रुपये का सम्मान है। केशवराम यादव उमरनी की धरती 100 रुपये का सम्मान है। ए भैया, हाँ, हाँ। अब देखा, वह जामुन वही डलरी में उठाए के रख ले। वाह। और लइके गुरुद्वारा का हाँ, पहुँच गए। और कबीरा पहुँचा जहवा तहवा रहा गुरुद्वारा। कबीरा पहुँचा जहवा तहवा रहा गुरुद्वारा। जाए के गुरु जी के अगवा उतारा। जाए के गुरु जी के अगवा उतारा। अगवा उतारा, अगवा उतारा। अगवा उतारा भैया, अगवा उतारा। गुरु बाबा नहवाई कैसे, गुरु बाबा हमसे पूछे हैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछे हैं। बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछे हैं, बताई कैसे, गुरु बाबा हमसे पूछे हैं। ए भैया, लइ जाए के वह जामुन गुरु बाबा के सामने रख दे। कहेन बाबा, हाँ। ले सालिक राम का नौहा लाए। हाँ, हाँ। वह जामुन उठाए गुरु बाबा के हाथे मा। हाँ, धर दे। गुरु बाबा कहेन, बच्चा, एक लोटा पानी ले आवा, दाई हमहू नौहाए ले। हाँ, हाँ। एक लोटा पानी लेके आए बाबा, उनका खूब रगड़ रगड़। हाँ, नौहावे लागे। और दुई दाई रगड़िन उनके खलरी वलरी सब निकली गई। उनके हाथ में बचा वह जमुनी वाला पीला। तो बाबा सोचत है, आए, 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 कैसे साए सालिक राम सड़ गए। हाँ, हाँ, चमड़िया गर गर गिरती है, कस के आए। तो बाबा पूछे, कबीर साहब, ई बतावा आए? कि सालिक राम का कैसे नौहाया तो सालिक राम सड़ गए। हाँ। तो कबीर साहब ने क्या जवाब दिया? कैसे? अरे पुनि पुनि तुलसी, पुनि पुनि पानी, और सालिक राम सरिगे हम ना जानी। कबीर साहब कहेन, बाबा, ई सालिक राम का तुहू नौहावत हा। हाँ, हाँ। ई तोहार सतई पीढ़ी आए नौहावत बा। हाँ। जब नहात नहात सरिगे तो हम का करी? सही है, सही है। हे भैया, हाँ? इतना सुन के गुरु बाबा के क्रोध आइगा। हाँ, हाँ, हाँ। कहा तो ई बतावा, हमरे हाथ में जमुन के बिया दई के का सालिक राम हो? हाँ, हाँ। सिखावत हा। सिखावत हा। कहा सालिक राम के बहाए हुआ। हाँ, हाँ। जाए के सालिक राम के जल्दी से लेके आवा। हाँ, हाँ। लइके सोटा रौटिन कबीर साहब भगे वही जमुनी के पेड़ एक तरे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। जहाँ जामुन खाए रहे। अच्छा, अच्छा। जमुनी के पेड़ है ना? हाँ, हाँ, नहीं, नहीं, पकड़ी गया है। बाबूजी, वही जमुनी के पेड़ के तरे हाथ जोड़ के विनती करत है। हाँ, हाँ, हाँ। मगर विनती कैसे करे बाबूजी? कैसे? अरे सालिक राम तोहरे कहनावा देखि मोर मनावा, ए लहरी। ए सालिक राम तोहरे कहनावा देखि मोर मनावा, ए लहरी। सालिक राम तोहरे कहनावा देखि मोर मनावा, ए लहरी। Hello, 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 hello. Rajbali यादव, गोविंद के पुरवा की धरती से ये 50 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार हो। हेलो, राम क्लब। डुमरनी की धरती से ये 50 रुपए सम्मान बा। हे, अरे बोले कबीर दास तोही पर लगाए। बोले कबीर दास तोही पर लगाए। बोले कबीर दास तोही पर लगाए। अरे तोही आहा सबसे सयाना तो तनोर मना। ए लागी। Hello, hello, hello. Ram Kailash Yadav ट्रैक्टर वाले, देवी प्रसाद के पुरवा के धरती से 100 रुपए सम्मान है। वाह। भैया हमरे ट्रैक्टर ड्राइवर है। अरे, बहुत ड्राइवर है, होई ना जानो, बहुत ड्राइवर होई। अच्छा, तू ड्राइवर है? हाँ। तू कथी ड्राइवर है? वो कथी का है? ट्रैक्टर चलावत है। जोते वाला? हाँ, खेत जोतत है, शायद अमिला मारत है। हाँ, तो हम ड्राइवर है होई। तू कौन गाड़ी चलावत है? हम बुग्गी चलाई थे। या भैया बुग्गी चलावत है, बुग्गी ड्राइवर। चल टिक टिक। हाँ, जौन ओमे टंगवा में घोड़िया हाँकत। हाँ। ये घोड़ी ड्राइवर है यार। घोड़ी नहीं, घोड़ा। अच्छा, घोड़ा ना, घोड़ी। घोड़ा कहो भैया यार। अच्छा, घोड़ा। हमारे थोड़े इज्जत ले लो। घोड़ा की खच्चर? घोड़ा, घोड़ा। नहीं, घोड़ा खात खात खच्चर है। खच्चर हो। एकर मतलब ये भट्ठा में ईंटा ढोवत। यार, अब ये सुनाई देती है नहीं। हे, लेकिन देखा, एक लाइन कहना बाबा स्टोर। कैसे? हे, रेलगड़िया चलावेला बलमुआ। ओहो, रेलगड़िया चलावेला बलमुआ, देखेला नाही लाल। रेलगड़िया चलावेला बलमुआ। ओहो, रेलगड़िया चलावेला बलमुआ, देखेला नाही लाल। का कही बतिया हो आज की रतिया, का कही बतिया हो आज की रतिया, का कही बतिया हो आज की रतिया। हॉर्न दबावेला बलमुआ, तो हॉर्न दबावेला बलमुआ, देखेला नाही लाल। हॉर्न दबावेला बलमुआ, हॉर्न दबावेला बलमुआ, देखेला नाही लाल। ए भैया, यह देखा बाबूजी, कबीर साहब वही जमुने पेड़े तरे सालिक राम से विनती करत है, मगर विनती कैसे करत है? कैसे? हाँ। बाबूजी कहना के बा, हर सालिक राम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लहरी। हरे राम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लहरी। हरे राम तोहरे करनवा दुखित मोर मनवा हे लहरी। कौनी डरिया ना लगावा देरिया। बैठा कौनी डरिया ना लगावा देरिया। बैठा कौनी डरिया ना लगावा देरिया। बैठा कौनी डरिया ना लगावा देरिया। तू बिना व्याकुल बा परनवा, दुखित मोर मनवा हे लहरी। प्रशासन से विनती करत है, जहाँ कहूँ बैठा हुआ नीचे उतरि आवा। हाँ, उतरि आवा। नहीं आज आपन जान दे देब। हाँ, हाँ। कबीर साहब के पुकार सुन के सालिक राम के दया आइ गए। हाँ, हाँ। वो पेड़े पर से उतरि आए। हाँ, हाँ। तो कबीर साहब का किन भैया? हाँ? कि पेड़े पर से उतरि आए तो उनका भैया गौछा मा बाँध लेहन। और चेरा मामा होशकपुरवा के धरती से 20 रुपये सम्मान है। उनका भैया गौछा मा बाँध लिहे और ले जाए के बीचों बीच नदी मा। हाँ, बहा दे। बहाओ, बहाओ। बहा दे नदी मा। कहेन तू आज अपने मन के नहाई ला। हाँ, हाँ, हाँ। जब नहाई के निकल आउबा, हाँ, हाँ। तबे तोहका लइके चलब। और का जान लियो, भैंस दुअत दे रहा है। हाँ भैया। हे मास्टर, अरे आइ गए सालिक राम कबीरा का भाया राम। आइ गए सालिक राम कबीरा का भाया राम। आइ गए सालिक राम कबीरा का भाया राम। करा करा गंगा स्नानवा, दुख मोर मनवा रे लाली। करा करा गंगा स्नानवा, दुख मोर मनवा रे लाली। करा करा गंगा स्नानवा, दुख मोर मनवा रे लाली। दुख मोर मनवा हे लाली, दुख मोर मनवा हे लाली। चला चला गंगा स्नानवा, दुख मोर मनवा हे लाली। चला चला गंगा स्नानवा, दुख मोर मनवा हे लाली। राम सुमिरन उमरनी की धरती से एक 10 रुपये के सम्मान बा। हे मास्टर, हाँ। जब देखा काफी समय बीत गया, उनका गौछा मा बाँध के नदी में बहाए हैं। हाँ, हाँ। और काहे के सालिक राम नहाई के निकरे, काहे कुटिया के लइके जाए। और हर कुटिया मा गुरु बाबा इंतजार करता है कि सालिक राम आवे तो हमार इंतजार करते करते परेशान हो गए, तो गुरु बाबा लइके सोटा। हाँ, बहिनी आने। और जाई के ढूंढत ढूंढत नदी किनारे पहुंचे तो कबीर साहब गहरी नींद मा। हाँ, सोवत है। और सोटा ले रहे लगाए वही भकाली मा। हाँ, तो कबीर साहब उठ के खड़ा भए। हाँ। कहेन बाबा हियाँ कैसे? हाँ। कबीर साहब कहेन बाबा हियाँ कैसे? हाँ, हाँ, हाँ। बाबा कहेन बोला जिन। हाँ। बोले को मत बोल। बोले ना। हाँ, हाँ। ई बतावा सालिक राम कहाँ बाटे? हाँ। एक तर्ज बा, तो कबीर साहब बता रहे हैं, अरे ना जानी राम, अरे ना जानी राम, बिंदिया कहाँ गिर गई, ना जानी राम, बिंदिया कहाँ। अरे ना जानी राम, ओहो, अरे ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। ए भैया, हाँ। कबीर साहब कहेन बाबा हमका मालूम नाहीं ना। सालिक राम कहाँ गिर गए, कहाँ बाटे मालूम नहीं ना। इतने पे दो चार चेला और पहुँच गए। हाँ, हाँ। कहेन बाबा, हाँ। तब तो इनके बड़ा मान जान के रहे। और, हाँ। और का? जब से नौका चेला आवा है, तब से हमार सबके कमदर ही कह दो। और का भाई? ए मास्टर, हाँ? लेकिन एक कहना के बाद, कैसे? अरे तब तो कहा बाबा चेला अच्छा। हाँ। और तब से गुरु बाबा मोर कई दिहा और जितने माना जाना, उतने खोपड़ी पे चढ़ी गए, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। यादव डड़वा की धरती से 100 रुपये सम्मान है। ए मास्टर, हाँ। लेकिन देखा बाबूजी, अब इतना सुन के जब चेला इतनी बात कहिन, गुरु बाबा के गुस्सा आइ गए। हाँ, हाँ। हाथे में सोटा ले रहा, तीन चार सोटा मारिन। ए भैया, तब तो गुरु बाबा कबीरा कहि पकड़े दीनो। हो कबीरा कहै काहे न यौ केहू सालिक रामा। गुरु बाबा कबीर साहब को कान पकड़ के ऐंठ देहे। हाँ, हाँ, हाँ। कबीर साहब चिल्लाने बड़े जोर से। हाँ। कबीर साहब कहें, सालिक राम, हाँ। जब गुरु बाबा मारे करिहैं तब अउबा। हाँ। कबीर साहब के पुकार सुन के सालिक राम के दया आइ गए। कहना बा, अरे सालिक राम आइ गए, अरे गंगा से निकरी के, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम, सालिक राम कहाँ गिर गए, ना जानी राम। जब सालिक राम गंगा नदी से निकल के साक्षात प्रकट होइ गए, हाँ, हाँ। तो गुरु बाबा ने कहा, धन्य हो कबीर, हाँ। तुम्हारे जरिए मुझे सालिक राम का दर्शन मिला। हाँ, हाँ। इतना दिन से नहावत धोवत पूजा पाठ करत हन, मगर आज तक हमका दर्शन ना मिला। तभी से कबीर साहब की पदवी संसार में बहुत बड़ी हो गई। हाँ, हाँ, हाँ। और कबीर साहब यानी पूजनीय हो गए बाबूजी। वाह। अब देखा, गुरु बाबा सालिक राम के लइके कुटिया में जात है, तब गुरु बाबा के भोग लागत बा। आगे कहना क्या बा? कैसे? अरे सालिक राम गुरु द्वारा में आइ गए, अरे तब बाबा भोगवा लगावा ना राम, बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा लगावा ना राम, तब बाबा भोगवा। Hello, hello. और सीताराम की अम्मा की तरफ से भैया, ये 10 रुपये सम्मान है। ए मास्टर, सालिक राम गुरु द्वारा में आइ गए, तब बाबा भोगवा लगावा। अरे कबीरा कहे कि अरे गुरु बाबा, अरे और काम हमका बतावा ना राम, और काम हमका बतावा ना राम, और काम हमका। चौथा काम गुरु बाबा बतावे, जाओ दुधवा मांग के लई आवा ना, जाओ दुधवा मांग के लई आवा ना, जाओ दुधवा मांग के लई आवा ना, जाओ दुधवा मांग के लई। ए भैया, कबीर साहब कुटिया में पहुँचे, कहेन, बाबा तीन काम बताया, तीनों काम पूरा कइ के दिहन। हाँ। हमका चौथा काम बतावा जाए। हाँ। चौथा काम गुरु बाबा ने बताया, कबीर साहब यही है, हाँ, कि रोज सवेरे गाँव से दूध मांग के लावत है। हाँ। कबीर साहब कहेन, ठीक बा। तब तो कबीर दास बड़े सबियरे, अरे सुधे गावा का दबावा, सुधे गावा का दबावा ना राम सुधे गावा, दबावा ना राम सुधे गावा का। सबेरे होई के बाद कबीर साहब लइके कमंडल निकल पड़े भैया। हाँ। और एक जने अहिरे के दुआरे पहुँचे। हाँ। तो दोनों परानी दुआरे बैठा रहे संजोग बस। अच्छा, अच्छा। हाँ, इकट्ठे बैठा रहे। हाँ। ए भैया, हाँ। तो कबीर साहब दूध मांगत कैसे? कैसे? अरे थोड़ा सा दूध दे दो, हाँ। अरे ये मांग है हमारा, हम मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है। हाँ, वरदान है हमारा, वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। मर जाए भैंस पड़वा वरदान है हमारा। अब इतना कहते ही परले होइ गए, दोनों परानी ले ले सोटा। हाँ। कहेन बतावा, दूध दी आशीर्वाद करियर दियत है। वाह। जब लैले सोटा रपटे कबीर साहब भगे जाए समाने में खड़ा है। हाँ। अब सोचत है अब का करी? हाँ। अब दूध दही कहाँ मिले? हाँ, हाँ। लेकिन कहना बा, कैसे? अरे दूधवा दहियवा कतौ नाई पावै, अरे कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटकावा ना राम, कबीरा मुँहा लटकावा। अरे रस्ता में एक खबर गैया मरी रहे, अरे कबीरा खुशी होई, राम कबीरा खुशी होई। जावा ना राम कबीरा खुशी होई, जावा ना राम कबीरा खुशी होई। ए भैया, रस्ता में थोड़ गाय मरी रहा है, उहे गाय वाले सासर पड़ी रहा है। हाँ, हाँ, हाँ। कबीर साहब देखे खुश होइ गए। वाह। तो का कहत बाबूजी? अरे काली खच्चरिया ससरिया कबीरदास, अरे कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने उठावा ना राम, कांधे पे अपने। अरे लई जाई के सासर गुरुद्वारा में उतार दिए, अरे गुरु कहाँ खिला दे, आवा ना राम गुरु कहाँ खिला दे। आवा ना राम गुरु कहाँ खिला दे, आवा ना राम गुरु कहाँ खिला। ए भैया, वह गाय वाली सासर उठाई के ले जाए के गुरुद्वारा मा। कहे, "ल्या गुरु बाबा, हाँ, हाँ। दूध दही बल भई खाब। और का? अब दूध मांगे के जरूरत नहीं बा, पड़ोसी माठव लई जाई है।" सही है। केहू चेला से कहा, सबसे पहले गाय के पानी पियावे। हाँ, हाँ, भुखान है कहिए। हाँ भाई। हाँ, सही है। कई दिन होइगा खाए के नहीं पाई बा। हाँ, सही है। केहू चेला से कहा जाए कि एक बोझ चरी काट लावे। हाँ। अच्छा, अच्छा। तो बाबा कहा थे, "कबीर साहब, ये बतावा, तुम्हारा दिमाग खराब है? ए! ई मरी गाय दूध दे?" हाँ, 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 हाँ। कबीर साहब कहेन, "बाबा, हाँ। यही तात लइके आवे है। और? हाँ। जब मरी गाय दूध ना दे, हाँ, हाँ। तो का मरे पे तुहार गुरु पिंडा ले?" हाँ, पिंडा भी अंडा तो लेबे करे। वो का तो लेबे करे। वो लेता है। तुहार राजा बाबा मरी गए, हाँ, हाँ। उनका ले जात हो पिंडा दिए, हाँ। वो मरे के बाद कुछ नहीं पाएंगे। पंचो खत्म होइगा कबीरा के दसो। अरे अभी आगे नाची हुए घमा। हेलो, और देवकली की धरती से 50 रुपए का सम्मान हो, हाथ में उसका।